भर के है यो। अरे कौनी वरिया साफ करी? वह जिज्जी साफ करती हैं, और वही वारी दखिनाही साफ करती बे। रे घुघुट्टा, पहिले खलवई साफ कइ लिया, अबे छत पर से साफ कइ लियो का? ए बूढ़ा टूढ़ा, ज्यादा रिस लगवाबू तब हम साफ वाफ करब ना, जाइके बैठब वहिरी। आ बहिनी, ई बुढ़िया त मारे बा एकदम नरक कइ दिहे बा। ले नौका घर साफ किहन मारी मारी, अब बूढ़ा टूढ़ा पुन्ना घर साफ करावती हैं। ना केहू हियाँ रहे और ना कुछु करे, तब मरती हैं बूढ़ा। तो धनतेरस हुए, बर्तन भड़वा अलग से खरीदे जाए के बाय। तेरे हम तिनची समकेरे चली जाइत, ले आइत, नहीं तो होइ जात हमारे के भीड़। लेकिन ई बुढ़िया जौने जंजाल में बझाई दिहे बाय। तेरे हम तिनची समकेरे जाबे, तो नकुना महका एक ठो नथुनी खरीदब धनतेरस के दिन। ई बुढ़िया भतार काटी के मारा लागत बा, निखरइन के न मिले। लागत बाटे जिंदगी भई अब जाला इहे छोड़ाउब हम। ई कहू जिज्जी। अरे लागत बाटे जिंदगी भई अब जाला इहे छोड़ाउब हम। सफाई करत रही जाबै तो बाजारे कैसे जाबै हम। सफाई करत रही जाबै तो बाजारे कैसे जाबै हम। जान लिया बहिनी, महीना भर से भिरान है घर साफ करे में। जाला वाला साफ किहन, काई वाई काछ दिहन। जाला वाला साफ किहन, काई वाई काछ दिहन। नौका घर पोत लिहन, गोबरे से लीप लिहन। नौका घर पोत लिहन, गोबरे से लीप लिहन। बूढ़ा टूढ़ा अब हमसे ई पुन्ना घर साफ करावा थी। बूढ़ा टूढ़ा अब हमसे ई पुन्ना घर साफ करावा थी। खोपड़ी पे चढ़ के गावा थी, रोजई रारी मचावा थी। खोपड़ी पे चढ़ के गावा थी, रोजई रारी मचावा थी। देखा थई तोहार मटका, देखा थई। मटका मारी मर जाती है सफाई करत करत। देखा थई कब से, कई जगह ही ठाढ़ ही है, न एहरी न वहरी होती है। चले जाए, हमहू साथ पुरवई लागेन जीजी के। ही एतने घरे मा तीन जनी भिरानी है, तीन जनी, तब्बो ना सपरत बा भतार काटिन से। हमई साफ करे के होत, तब हम कब्बे ना साफ कई के बैठ गई होइत नहाई धोई के। ई बतिया जब बुढ़िया कहत है ना, त हमार त दहिया बरि जात है, एकदम बरि। मना कहत है कुल छोड़ छाड़ दी, कह दी करा बूढ़ा, कह के देखावा एक दिन त जानी। हाँ बहिनी, जब्बे होए तब्बे, जौने नाय तौने टहल के कहिहे, "अरे तोहरे सब कहीं नाय पौतू, हम होइत त कब्बे न कैले है होइत।" हाँ जीजी, हमहू त इहे कही थी, कहिया देखौती कह के बूढ़ा, त जानित कि हाँ कइ लिया थीन। ललका जीजी, बूढ़ा त उहे आदतिये बा, हमका नाय कहती, "अरे तू जबले बनावत हो, तबले हम बनाए खवाए के मान धोए के धई दी बर्तन कोर्तन।" बतावा ले, जैसे हम बनावत के वालन के सोई जाई थी। हाँ, हाँ, कइ लिया खूब पंचायत, कइ लिया। पंचायत करे छुट्टी ना पाबू दिन भर। भतार काटियो, सफाई करे जुटी है। कहाँ है बूढ़ा? कहा थी अगर पकड़ पकड़ बलबू अब्बे यहीं बैठ के, तो हम साफ वाफ करब ना, जाए के बैठे बहिरिया। एका जान लिहो। मार बड़ी बूढ़ा के, ए नहीं तो। अटरिया बैठ के चॉय चॉय किहे हैं। जीजी मारे हैं, दिमाग खराब कइ दिहे हैं बूढ़ा की। अपना करे और न सोझे करे दिए। ए मन कहत बा, पकड़ के टेंगरिया खींच ली और बुढ़िया गिरे ही अंगनवा में घम से। वहाँ बंद होइ जाए। ए बूढ़ा, एक दाई और कहत है, साफ करे दिए बेहुआ तो साफ करे दिए, और नहीं तो जाई हमरे तीनों मिला, और तू आपन साफ किहु अपने मन के। ए नहीं तो। अरे भतार काटियो, उखरी परा, जैसे मन कहे तैसे करा, ना बोलब अब, ना बोलब। जा बहिनी, यह जमाना में पतोहन का बोलब बेकार बाय। के समझावा त मिर्चा लागत है कि एक जनी के मिर्चा। देखत त वहा बहिनी, बढ़नी लइके काई साफ करत है जुल्फा हो। अने खुरपा लइके छोली दिया है, साफ होइ जात है। राम दे कहत है जीजी, बुढ़िया त एकदम दिमाग चाट लियत बिया। हाँ सुना मनी है ना, अब कहे पे बहुत मिर्चा लागत है। का दयु, ये सब बूढ़ी तो हम दुनिया में भरे में ना देखेन खुर्राहट। मुँहा बंद कइ लिया और साफ करे दिए बेहुआ तो साफ करे दिया, नहीं तो हम जाई और यहीं बैठ के मिर्चा हल्दी लगावा। बूढ़ा टूढ़ा, बूढ़ा का मुँह नाय पिरात, 24 घंटा बोलतीन रहथिन। बैठ गई मुँह फुलाई के, पाई गई बहिनी भर बिदाई, तो शांत होइ गई। अरे जिज्जी, अबहीं तोहरे सब साफई सफाई करती है दादा। आ देखा, चटकिलिया भतार काटा और आई गई आगी लगावे। कहो जिज्जी, बजरिया न चलबू, बर्तनवा खरीदे, आज धनतेरसिया हुए। चलक त बा बहिनी, का करी, जब घर के जंजाल से छुट्टी पाउब तब्बे त चलब। ए जिज्जी, बिकरम मुकरम क माई कब्बे न गईन। अबहीं तोहरे घर आई है आवत रहन तो खड़न झोप मिली रही झब्बर क माई और निब्बर क माई, ओनहु दोनों जनी चली गईन। ए जिज्जी, धनतेरस क मामिला हुए और होइ जाए बहुत भीड़, चला समकेरे ले आई, तब वही लागे आए के साफ सफाई किहियो। ए बहिनी, चले तो हमहू चाहत है, लेकिन जवन वह कपरवा पे देवी जी बैठी हैं, पवन का मुँह फूली जाए। का मुँह फूलि जाए मटका। जा तू ना समकेरे खरीद लावा सर सामान। हाँ जीजी, चला समकेरे खरीद लावा, नहीं तो होइ जाए रात। ते ये मटका समकेरे लौटि पइहैं, चाहे जतना पहिले जाए, लौटिहैं आधी रतिया के। ए जीजी, ई झाड़ू वाड़ू बहावा, अब चला बजारे, जानिउ, अबे लौटब त हमहू दखिनही बहारी लेब जौन बचा बाय। त जाई हो बूढ़ा बजरिया? ए मटकाऊ गदई हो, हे हथिया, कहेन तौ कई दाई कही। ए बूढ़ा भतार काटो, सोझे बोलिउ नाई पउतिउ। बूढ़ा परमिशन दइ दिहिन। आवा जीजी चली, नहीं तो होइ जाए बहुत देर। हाँ चला बहिनी, ढेर सामान खरीदे के बाटे, नहीं तो तीन का तेरह यहीं लाग रहे। रे जीजी, खरीदा खरीदा, का लखतिया है? ये जीजी, काव काव खरीदबू? रहि जा तू बहिनी, खरीदे तो ढेर बर्तन बा, लेकिन जब भाव ताव बढ़िया लगाए के देइहे तब तो। परेशान ना हुआ माता जी, हमरे दुकान पे गलत रेट नाई लागत। का रे दखिनही, अम्मा तो आइन नाई हइन, त केका हैया काटा माता जी कहत बा? जाए हमार जीजी, हमरे सब जनी में तुहिन हऊ सबसे बड़ी, त तुहिन का कहत हुए। बताओ बताओ माता जी, कौन कौन बर्तन लेबू? सुलगा परे तहार बर्तन, अउ उखर परा तुहू। तुहका हम माई देखात हई? अही 25 साल के भयन, 26 में हले वाली है। हाँ? अरे जीजी, बुढ़िया मन खान जूरा बांधे रहत हू हरदम, त और का कहिहे सब, माता जी कहबे करिहे। कही थी तिनची जुल्फी उल्फी कटाए लिया, तौने सब जाने कि अबही लौंडिया यहाँ है। हाँ? अच्छा बताओ तो, ये सब कुछ लेबू कि ना लियत जाबू? नहीं तो जा बहरी खड़ी हुआ, देखा सब मनई खड़ा है बहरी हमार गहकी। ए, ज्यादा ऐंठा ना, लेक बात तब बतवाए है कि हुआ तुहे देखा है, मार बैठा है चश्मा लगाए। हाँ? ए जीजी, लागत बा इनके दुकानी पटे वटे ना, चला दूसरी दुकानी। तिना यहाँ बहरिया कुल केतनी बढ़िया बढ़िया दुकान देखाती हैं। ललकाऊ, ई हमार आदत ही नाई ना कि यह दुकानी से वही दुकानी झू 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 करी। एक दुकानी हली हऊ, तिनची भाव ताव लगाई के यही खरीद लिया। नाचब ना हम बजरिया भरे में। ए जीजी, दइहे सब जने एक्के भउआ, 1-2 रुपया भले केउ कम कइ दिए। अरे टेंशन न लिया जा, हम भाव ताव बढ़िया लगाई के दियब। बस बतावा तोहरे सब काव काव लियबू? ये भैया हमका एक ठो हंडा दइ दिया और इनका सबका जौन लिए खोए तवन लिए। बतावा हो जीजी। का रे ललकी, छठिया आवती बाटे, तो एक ठो फूले थरिया नहीं ले ली पूजा उजा करे की तय? ए हाँ जीजी, उ तो बहुत जरूरी बा, ले लिया, ले लिया। हाँ तो दइ दिया भैया, एक ठो फूले थरिया दइ दिया। और पितरिया के एक ठो टपौ ले ली, खिरिया बनावे, खिरिया। हाँ जीजी, ले लिया, ले लिया, फरचे रहे नवा नवा, सही रहे। एक ठो पूजा वाला लोटा दइ दिया। अच्छा लावा दिया भैया जल्दी जल्दी, अबहीं बहुत चीज खरीदे के बा। हाँ हाँ, बस बस, तुरंत दिया थई। ए जीजी, मेन चीजिया भुलायु ना, झड़ुइया, झड़ुइया जरूर ले लिहियो। अरे हाँ रे दखिनाही, भले के है तो सुध करवाए देहे। हे जीजी, परुइया खान एक ठो ना लिहो, ले लिहो एक आध दर्जन, जौने चले कुछ दिन ले। हे डबलुआ, लाव जल्दी जल्दी इनके सबके सामान दे। लाओ लाओ, पैसा निकालत जा, सामान आएगा तोहरे सबके। अरे रहि जाते, पहिले देखे देबा नीक के कि वैसे लेके चली जाई, कहूँ फूट फाट हुए तो। ए फूट फाट हुए तो लाई वापस कइ दिहू, गारंटी के साथ दिया थई। जी थरियावा बहुत नीक देखाती बाटे, अब भगनवा बढ़िया मजबूत बाय, ले लिया, ले लिया। घुघुटा हो, ज्यादा लबलबा ना करा, देखे दिया पहिले हमका। अरे चला हो जीजी, हमार गगरवा हंडवा बड़ा गंभीर बाय। जीजी तहार मुँहा वही में देखात बाटे। हाँ तो रे ललकी, एकरे माने नीक बा थरियावा। हाँ? दिया भैया बर्तनवा दिया, अब हना लिया अपन पैसवा, हमरे सब जाई। धनतेरस के खरीदरिया मा, खरीदरिया मा, बड़ा मजा आवा बजरिया मा। हाँ, बड़की जीजी, आज तो जम के खरीदारी किहे है सब जनी। ए हो देखा, का भा जीजी? अरे ललकी, झड़ुइया तो हम भुलाइन गेन वही दुकानिया पे। अरे जीजी, टेंशन ना लिया, हम लेहे है तहार बढ़निया। अजरे जाए बहिनी, हमार तो जियरे हक्का से होई गवा रहा। हाँ बहिनी, झाड़ू जरूर खरीदे के चाही धनतेरस और दिवाली के दिन। वो तो शुभ हुआ था बहिनी, यही के मारा जरूर से जरूर हम झाड़ू खरीदी थी, एक ठो धनतेरस का और एक ठो दिवाली का। आई बा दिवाली, सुना हो बहिनी दीदी, आई बा दिवाली, सुना हो बहिनी दीदी, हमरी तरफ से सबका बधाई बा, हमरे तरफ से सबका बधाई बा। हैप्पी धनतेरस, हैप्पी दिवाली बा, हैप्पी धनतेरस, हैप्पी दिवाली बा।